मने कहो जीजा, तोहार कुछ हम मेड़ जोत ले रहन यार, हाँ? कि तोरे बहिनू का तो नाई लइके भागन बिड़रन रहा। तू कौने जन्म का दुश्मनी हमसे निकाले हो जीजा, हाँ? मारे एकदम हमार जिंदगी जहन्नुम बनाए के धइ दियो तू जीजा। ई नाई मान जाई, ई बिल्कुल नाई मान जाई। का होइ गे भइया परदेसी? जैसे तुहीं तो बियाहवा खरती छटपटात रहो, तमाम धान बोए रहो, तब अब बियाहे ले तोहार काम रहा, वका हम कराए दिहन, अब प्रेम से बैठ के आपन जिंदगी काटो। अब काहे तू बिना मतलब का हम्मे ऊट पटांगा बोलत बाटो भइया? अरे हम बियाह करावे खातिर कहन रहा जीजा, जिंदगी महरूम करे खातिर नाई कहन रहा। तू तो मारे हमें धुरिया धाम से मिटाए दिहो जीजा। यहाँ नेवासा पर हमार बियाह कराए दिहे बाटो। एक ठो मेहरारू है, ओकरे एक ठो महतारी है। रे दादा, जवन मुआ चिरई है उ कि एक्कहु सेकंडवा हमें सुख से नाई बैठे दिए। 15 ठो तो जनावर बाटे ओकरे, सबेरे संझा तक तो खाली उन्हीं जनावरवे में हमार दिना बीत जात है। खतम होइ गएन हम। मने यस चाकरी बजाई थे सबेरे संझा भर हम, जस तो हम का बताई दी, कबो सोचव नाई रहन। फिर वह बुड़बकई वाली बतकही तू चालू कइ दिहो। जैसे तू मेहररुआ खरती तो छाती पीटत रहो, वका पायो कि नाई पायो, हैं? अरे तो महाराज, मेहररुआ के सथवा ओकर महतरिया मिल के बाय। जवन खरस्टक है उ कि तू 1 घंटा नाई झेल पइबो, हम पिछले 4 महीना से झेलित बाय। नाई, नाई परदेसी भइया, तू बात का समझत नाई हो। जैसे सबका तो खाली मेहरारू मिलत है बियाहे में, अकेल तुहैं मेहरारू के साथे तीन ठो घर, दुई ठो दुकान, 25 बीघा खेत, 15 ठो जनावर और तमाम चीज मिला है, बगिया बीरो है उनके। कुछ तोहरे धन के कमी रह गए बा अब? घरे 60 बीघा है, 25 बीघा हियाँ पाई गयो, मौज करो यही महिया। तुमसे बड़ा धन्ना सेठ अब तोहरे पूरे ग्राम सभा में केउ नाई रह गए बा भइया। और दूसरी बात कि जैसे दुधार गाय का दो चार लात सह लिया चाही, जब तक जिंदा बाय उ तब तक तो तोहरे जीव का आफत ना दे है। अब बूढ़ है, 70-75 साल के उम्र है, ज्यादा ज्यादा दुई ठंडी और पार करी, ऐसे ज्यादा नाई जीहैं उहैं तोहरे बूढ़ा। ओकरे बाद कुल तोहरे हुए हियाँ से हुआँ तक। तब तो गलतफहमी का शिकार हो जीजा, तुहैं सही जानकारी नाई है। अरे वह मरबे आई हैं दादा, वह हम्मै अयोध्या पहुँचाए के बाद यह दुनिया से जइहैं। मने तीन टेम तब च्यवनप्राश खात ही, पौवा छोहारा गरी मुनक्का बादाम चबाए जात ही, 2 लीटर दूध रोज पियत ही। अरे ददई, हम काव कही तुमसे जीजा, यस बियाहे ले तो हम रणुआ ठीक रहन। मने हमरे दादा आज तलुक एतना उमिर के हम होइगन, हमें एक शब्द नाई कहिन। कबो मारे पीटे के तो नौवे न लिहिन। अभी बुढ़िया तो हमें ददई पीढ़ा भाग मारत है जब हम कौनो कमवा नाई सुनित। बहुत तकलीफ मा हन जीजा। वही के जंगरे हमार मेहरारू मने अब काव कह दी, बड़ा समस्या पैदा किया है। अब तू कौनो मेर यह समस्या से हमार पाछा छोड़ा देव जीजा, नाई तो हम भाग जाबे, दुनिया छोड़ देब, देसा भद्दर हो जाबे एकदम से। हे परदेसी, हमार इज्जत भर न खराब किहो का तुहैं बताए देइत है। ई बात अपने दिमाग में बैठा लियो कि जब हमार बेइज्जती भय तब ठीक खाई भर ना। तू पाताल में जब चला जाबो तो वहूँ से तुहैं हम हियरि लाइब। गलत बात न बोलो, बिल्कुल न बोलो। तू मेहरारू खरती परेशान रहो, तुहैं कौनो रकम का मेहरारू चाहत रहा। बियाह करे खरती तू एतना जीव कच्चा कहे रहो कि कुछ सुने के तैयार नाई रहो। तो भइया जल्दबाजी में ई कुल होइ जावा करत है। अब जस मिल गए बा तस जिंदगी काट डारो। आखिर आदमी के जिंदगी पूरी बीत जात है, 25 बीघा खेत नाई लिखाए पावत। और तुहैं फिरिन में मिलत बा, जब चार छह बात ओका खरती सुने के पड़त है तो प्रेम से सुन लियो भइया। चार छह बात, मने सबेरवा से लइके संझवा तक, जब तक हम सोए नाई जाई, तब तक वो खाली उखड़हरई बोलत है। अब उ जब कुछ छोड़ देते, तौन हमार मेहररुआ हमार जीव का सांसत किहे है। हम हाथ जोड़ित है, हमें खेत बारी, धन दौलत, राज रियासत कुछ नाई चाही, जौन हमरे है, तौन बहुत है। तू कौनो मेर से हमार पीछा छोड़ाओ बस। हम यहाँ नाई रहा चाहित, हम अपने घरे जावा चाहित, अपने दादा अम्मा के लगे। अब ना झेल पाइब, हम बिल्कुल ना झेल पाइब। अरे तो सारे बौचट मतिमंद, दिना में चाहे जतना तंग करें तुहैं कुल मिली, बकिल रतिया तो सुकून से बितते हुई, तो का प्रेम से बिताओ सार नहीं काय। जैसे तोहार बहिनिया तो हमार दुर्दशा कह रहा थे 300 दिन, तो का करी हम घरे छोड़ के भाग जाई, हैं? समझदारी से काम लियो। मर्दे के काम होत है दिन भर टहल बूत में बाझा रहा, मेहनत करे, अब रात में चैन से आए के घर में खाए के सोवे। ऐसा सबका बीतत है, तुहू बिताओ आपन। यही बतिया का सबसे ढेर कष्ट है हमें। घर में कहाँ सोवे पाइत है हम? हमार मेहरारू, हमार सास दुइनो मिली इकट्ठा घरे रहत ही, और हम हियाँ परा रहित है, यही चन्नी पर, यही गोरू के बीच में जिंदगी बीतत है हमार। समझे के तैयार नहीं हो यार तू। जैसा है जीजा कि हमरे बारे में कुछ सही से विचार कर लियो, नाहीं तो देखे के नाहीं पैबो। रामो राम बताई थे, इतना जीव कच्चा होइ गया है, यही जनावर के बीच में रहत, उनका वह कुल गोबर सूंघत कि अब मनई में रही नाहीं गहन हम। कहो दमाद जी, ये भाई गोबरा वैसे ही खूंटा पर परा है, चउआ ओका काड़त बाटे, तोहरे कुल चीज नाहीं देखात हो, हाँ? बस केउ मिल जाए गलछट्टा कहिया तब बिल्कुल कुल भुलाइ जात हो तू। यहरिया ताका यहरिया। काव कहत हो अम्मा? काव कहित है? मने तुम्हें तब सुन न पाओ कि हम काव कहित है? इज्जत से जाओ ओका गोबर भाई का बहाइन दिहो, नहीं तो हमसे बुरा तुम्हें केउ भेटाबो न करी है धरती पर यहाँ। देखा ही है, 10:30 बजत बा। अबहीं तक गोबर नाई बहाइन, चउआ नाई हटाइन, और कौन पंचायत छाँटे हो तू, हैं? जाओ हमरे घर के कौनो बुराई तू केहू से किहो, अरे तो बहुत ज्यादा गलत होइ जाई तोरे साथे, का बताई जाई। नाही अम्मा, असल में फूल कुमारी का अगोरे के चक्कर में रह गयन। गोबरा झउआ भर के हम उठाए नाई पाइत अम्मा, तो अब अइहैं वो उठवा देहैं, हम बहा देब, तू परेशान ना हो। हमरे जीजा हुआँ आइ गए रहे तो नहीं तेका हाल चाल बतुआए लागन, बाकी बुराई उराई नाई करित कुछु। तू जा प्रेम से बैठो, अब फूल कुमारी अइहैं उठवइहैं तब हम गोबर बहा देब। मने हमरे बिटिया से तू गोबर उठवावत हो 4 महीना से, तोहार यतनी बड़ी हिम्मत होइ जाए? कौने माटी के तू बना हो कि तोहरे शर्मो नाई लागत और ना बाती के कौनो असर हुए? एक बात का खूब ठीक से अपने मन मा बैठा लिहो दमाद जी, अबहीं तक जवन किहो तवन कइ डारे बाट्यो। आज से यही लगारे से अगर हमार बिटिया गोबर में हाथ लगाइ दिहिस ना, तो हम तोहार दुइनो हाथ कटवाइ लेब, यहीं का जान लिहो खूब नीक के। चले है बतकही बतुआए, बिटिया आई गोबर उठवाई तब या बहइहैं, जतना उठाए पाओ उतना झउआ में भरो, और ओका इज्जत से पूरा खूंटा खूंटी सब साफ कई के और चउवन का हटाए के बांध दियो। सूझत हइये नाई काव करे के, काव नाई करे के। अरे अम्मा, अब रहा दियो, जीजा हुए हमरे, इनके समनवा तो हमार कुछ इज्जत राखो। मने तोहार सग्गा जीजा हुए? हाँ अम्मा, हमरे यक्का बहिन है, वही बहनोई हुए हमार। अब हियाँ काहे ठाढ़ होइ गयो भइया? चलो घरा बैठ के कुछ जलपान कइ लियो प्रेम से। अब हुआँ मोहरवा बैठ के बतुआबो तो तेका सुन्नर लागी। यहाँ राहे बिराहे हमें नाई बतुआए के चाही। देखे सुने वाले 75 तरीका के बात बनावत है। तू चलो मोहरे बैठो, हम चाय बनवाई थे, चलो। नहीं, नहीं माता जी, पानी धानी के कौनो जरूरत नाई है, गटई तक फुल होइ गए है हमार। वैसे जाड़े के मौसम चलत बा, कौनो जेठ बैसाख तो तपत नाई है। अब हमर ड्यूटी पर जाए के है, तका जल्दी में रहन, फिर कबहु आइब तब पानी धानी पी लेब। अब ओका खातिर तू परेशान ना हुआ। परेशान कैसे ना होई? मने मान के मान हुआ तू, तो तू हमार मान नाई भा, ऐसे मोहरे पर से बिना पानी धानी पिए चला जाबो तो दुनिया हमें काव कही। चलो इज्जत से मोहरे बैठ के पहले जलपान करो, ओकरे बाद जहाँ जाए खोए तहाँ जाए। बड़ा ड्यूटी वाला बना है, मोहरे पाए है तो ओका झूरे चला जाई है। चलो मोहरे पर। ना, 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 हाँ माता जी, जवन तू कहो तौना सही है। चलो चलित बा, चलित है, मोहरे चलित है। और दमाद जी, तू एक बात हमार दुइनो कान खोल के सुन लिहो, जतना गोबर हियाँ बाय कुल बहाय के, कुल जनावर के चारा काट के, वन्हा हौदी पर से हटाए के, हियाँ झाड़ू वाड़ू लगाए के तब घरे आयो, नाहीं तो का जाने हमसे बुरा केउ मिली ना तुम्हें, का बताई जाइत। जब हुआ था तब वही बिटिया के आगे पीछे लुरियावा करी हैं, इनके तनिका सूझत नाहीं कि काव करे के चाही, काव नाहीं करे के चाही। रे नाही माता जी, कैसी बात कर रही हो? जतना तू कहे हो कुल कइ डारब, बस हम कइ के तबै मुँह देखाई तोहरे समाने, नहीं लौट के अइबे न करब मशीनी पर से। जाओ, जाओ यहाँ से। चलो भैया, तू वहाँ अब चलो। हे भगवान, हे दैव विधाता, ई कौने पाप के सजा तू हमें दिहो है? हम अपने जिंदगी में कबहु अपनी जानकारी में चूंटी माटा तक नाई मारन रहा। मोहरे अब जे भिक्षा मांगे आए, तका भरपूर भीख उख दिहन रहा भगवान। काव कह जाई अब, न लीलत बनत है, न उगिलत बनत है, हम जाई तो कहाँ जाई भगवान? अरे परदेसी भैया, का हाल चाल है बाबू? बहुत दिन से तुम्हें देखेन नाई, तो हम कहन चलो आज भेंटाए आवा जाए। यहरिया तक बाबू, का हाल है परदेसी भैया? सांस चलत है काका, एक एक घंटा काटित है कौनो मेर, और का बताई देई। यह मेर काहे बतुआत हो परदेसी भैया? मैं जस चाही तस भर अकवारी के मेहरारू पायो, नवासा पाई गहो, पच्चीसन बिगहा खेत सुना सुनित है पायो है, तमाम कुल भरा पूरा है, तो तू झुरान काहे जात बाटो भैया? मैं 4 महीना पहले तोहार इतनी बढ़िया दिया रही, तू तो झुराए के लकड़ी होई गयो यही 4 महीनों। मेहररुआ ढेर मेहनत करावत है का भैया? चाय से ज्यादा केतली गरम है काका। मेहररुआ से ढेर ओकर महतरिया हमरे पानी भरे है पिछले 4 महीना से। अब तोहरन दुनो जने मिलके कौनो मेर हमें यहाँ से निकाल लो, नाहीं तो हमें नाहीं लागत कि हम जिंदा मान घरे लौट पाइब। बहुत तकलीफ मा हन काका, बहुत ढेर तकलीफ, अब कुछ कहे भरक नाहीं गति है। ना, ना परदेसी भैया, तू जीव छुअट न करो, बिल्कुल टेंशन लेबे न करो। अब पहले ही प्रसाद प्रजापति अयोध्या वाले आइ गए हैं, तोहरे समस्या का समाधान होई, हर हाल में होई, बिल्कुल जीव छुअट करो ना। तो भैया लोग, यस है जकरे आगे का स्टोरी तो सब देखो काल के भाग में, काहे से वीडियो होन जात है बहुत ज्यादा लम्बा, समझो ना समझो। अब वीडियो लाइक कर दियो, अपहर कमेंट कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, और हाँ, शेयर जरूर कर दियो भैया। हाँ हो, जैसे हाइप के बटन दबाए के वीडियो के रेटिंग बढ़ावे में कुछ नुकसान नाहीं होत भैया। बड़ी मेहनत से वीडियो बनाइत है हमरे लोग, तब एका प्रेम से देखो, लाइक कमेंट शेयर करो, और देखे के बाद आराम से बैठ के माल फूंको, कंचन काटो और मोती चुनो। अगला भाग देखे के लिए तैयार रहो। काल फिर मिलब हमरे सब। चलित है, जय राम जी की।